कंस महाराज की जय हो। कंस महाराज की जय हो। और दरबार मा का हाल है? एक नंबर है महाराज। एक नंबर ही है? हाँ। एक नंबर का हुआ है? मतलब दरबार एकदम सही है। सब कुछ ठीक ठाक चलता है? हाँ। देखे या कायदे से? हाँ, हाँ। हे कंस, तू जिस गुमान में इतना खुशी मना रहा है, उसी तुम्हारी बहन के आठवें पुत्र द्वारा तुम्हारी मृत्यु होगी। का भा महाराज, काहे सनपाता था? सबका मार डालब, मार डालब हम, सबका मार डालब, एक एक करके। महाराज पागल होइ गया। का भा महाराज, का भा महाराज, काहे सनपात गया? ये भविष्यवाणी में क्या सुनाई दे रहा है कि आठवां पुत्र हमको मार डालेगा। ये का है? हमारी बहन का आठवां पुत्र हमको मार डालेगा। हाँ। हम एक एक करके सबकी मृत्यु कर देंगे। बहुत सही महाराज। कोई बचेगा ही नहीं, कंस मरेगा कहाँ से? कंस महाराज की जय हो। जय हो। महाराज, के का समाधान है? देवकी, हाँ, और वासुदेव का पकड़ के कारागार में बंद कर दिया सबका। चला जा, चलाओ, चला। जा, जा। चल सारे। लगाए नहीं पावत यहाँ। अबे दोबारा चले का घास लावे, काट के आई यहाँ खेते में। ई हा, ई हा। ये भैया, तू सब कहाँ से? कंस महाराज भेजे यहाँ हमका सबका बंदी बनावे के। पकड़ बे, पकड़। ये पकड़। हम ना। पकड़ का। कौन सारे का? हम ना, हम ना। पकड़ बे का। हम ना। बांध, बांध, बांध। या, ई मेहररुआ पागल, ये हमका लागत। आराम से बांधत जाए यार। कंस मार दूं। चुप। देखू अपने भैया का, बुलाए यहाँ बंदी बनाई के। एका मंगौती गाले का बताई हम। बांध जल्दी बे, का करता था यो? बांध, बांध, बांध। ये घोड़ा। चला, लाई चला। चल आगे, चल। आप दुकान आ गया तो गद्दार निकलवा। चली, चला नहीं वहीं। लाई चल। चला। चल, चल। का करे लाई चल, कहाँ हो? चल। महाराज की जय हो। महाराज की जय हो। महाराज लाल हिंदू ने कहा। अरे, अरे। उठ, उठ। अरे। देखा था अरे, महाराज ऊपरा चढ़ा चली जात यहाँ तू। लगा नहीं। अपने भैया के ज्यादा मजा आई गया का? लाई जाए इनका दोनों कारागार में बंद कर दिया। कारागार महाराज? हाँ, लाई जा यहाँ से। हमारे सबके कौन गलती है महाराज? लाई जा भाई, बताओ थे, लाई जा यहाँ से। ये तो ताजी जा हैं। अरे लाई जा भाई यार यहाँ से इनका, लाई जा। चला, लाई चला, लाई जा। चल। लाई जा इनका तू। एको पुत्र रहे ना इनके, लाई जा यहाँ से। कंस महाराज की जय हो। कंस महाराज की जय हो। भाग, एम ढकेल सारी का। हट। चल, गेट लगाओ। इतना बढ़िया घास बारत रहे, तोरे जिने कंस भैया हैं, भलऊ नहीं दे। बतावा, चार ठो पहुँचा देहन जोकर, लेके चलाएं तोरे जाती, चाहे जोन करे के पड़े। हमका थोड़ी पता ना गद्दार निकल जाइए वहीं। बिना फर्जी बोलाए लें, का नहीं कौन मतलब है जोन बोलाए लें। दोनों साला हैं। अरे साला है तो का करी, उनका चबाइए ही हम। कान नहीं कहे लायक बैठा दें। राक्षस नहीं हंसत है। जैसे राक्षस हो वैसे नहु समझता तोरे भाइयों। हाँ, बताइए। महाराज, का समस्या रही हमसे सबसे? समस्या के है तुम्ही सबसे हमका ये, तो आए आठवां पुत्र हमारे वध कइ दे। ये बरे तुमका हम मारे ना, तुमका कारगार में लाए पकड़ के डाल दे। तोरे आठवें पुत्र का हम मार देबे। अरे तुमका आठवें पुत्र से दिक्कत यहाँ है ना? हमका सबसे दिक्कत यह है, जे पुत्र तो आएंगे सबका हम मार डालब। ठीक है, क्यों हम छोड़ब ना। यही बरे बियाहवा करे रहे, बंदी बना के लावे बरे। बियाहवा तो हम अच्छे बरे करे रहे, हमका का पता कि तोहार पुत्र हमरे वध कइ दे। ये बरे तुमका दू जने के मारे नाई, हम कारगार में लाके पकड़ के डाल दे। जैसे हमरे पुत्र का मरते वैसे हमें दू जने खत्म कर दिया। तुमका दू जने काहे मार डाली, तुमका दू जने बहुत मजा आई थे हम। बस तोरे लड़के को वध करब दोनों के। हमका मरे के ना, हमका जिए का है। तो हमका तोरे आठवें पुत्र से दिक्कत यह है बस। तो सबका का करबो तू? हम सबका मार डालब। अगर ज्यादा दिक्कत हो तो हम तू दू जने के बाल के बाहर दे। यो बता देते ही। हम नहीं जाने तो इतना निकलबा। हमका तो है आठवां पुत्र चाहिए बस, और हम कुछ ना जाने। आठवाँ पुत्र मिले कि हम सबका मार डाली? ठीक है महाराज, जा लै ले आठवाँ पुत्र। हम आठवें ना सबका मार डालब। हमका सबसे दिक्कत यह है। अब पता ना कौन आठवें में हमका कौन मार दे। रोवा ना, रोवा ना, रोवा ना, तोहार भैया ना है, कसाई है। चुप रहो, रोवत क्या है, फर्जी। चुप रहो, चुप रहो, कह दिन ना, चुप रहो। लाई जाए दा, लाई जाए दा, कह दिन ना, लाई जाए, लाई जाए दा। चुप रहा। अबे बहुत समय है, चुप रहा, रोवा ना। भाई ना हो, सारे कसाई हैं। रो ना, चुप रहा। कंस महाराज की जय हो। कंस महाराज की जय हो। जा एक बार देख के आवा, हमरे बहनी का हाल है। जाई। कौनो संतान पैदा हो, छीन के लेके आए तुरंत। तुरंत जाई। हाँ, जा। चलो। चलो। जा, जा, जा। छोड़, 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 छोड़। अरे, छोड़। रहा जा बे, एको दिन के नाय भाई। अरे, तू शांत रहा यार। हट। छोड़ बे, छोड़। ला, जा, ले जा। शांत रहा, नहीं, नहीं, धक्का, धक्का। मारा ना। चुप रहा। लाई जाए दे। बड़ी रोवे वाली बनी है। जाए दिया। जाए दिया बे का। रोवा ना कह दिन ना, चुप रहा, रोवा ना। हम तो वही काहे परेशानी है, रोवा ना। ले महाराज, दे महाराज का। पहली संतान, एका मार डालब। महाराज, महाराज, एका हम मारब। ना, तोरे पर विश्वास ना, एका हम मारब। अच्छा। हटा। लइ जाएगा, लइ जा। लइ जाएगा, बाहर जा, लइ जा। एका दफनावा बे। ना दफनावा का, लइ जा, बाहर जा, चिलकौआ खा लिए। हमसे का समस्या है? जा, जा, देख का हाल या दोनों के। जात ही। जल्दी जा, हमका लगता है तू। चलो। अरे। हे जमुना मैया, इनके जान बचाए द्या, इनके नंद बाबा घरे पहुँचाए दी। इनके रक्षा कर्या। हे राम, राधे कृष्णा, राधे कृष्णा। अरे, तो आज नया नया बालक, अरे, हमरे घरे तो भगवान का अवतार होइ गवा भाई। अरे राम, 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 भगवान आइ गए हमरे घरे। ओहो लल्ला, अरे वाह, लल्ला आइ गए, ये कृष्ण भगवान आइ गए। चला मित्र, तोहका दही खवाई। चला। चला। कहो, के है तू? हम हई श्री कृष्ण। हमका मारे बरे पैदा भा है तू? हाँ। हमका केउ ना मार सकत, हम अमर ही। हम मारा। तू ना मार पउबा हमका। ए हा, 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 हा।